धोखेबाज सासू जी, धोखेबाज सासू जी। कहो हे मलकिन, तुहका कवन जरूरी बा ई दुआरवा बैठ के रील बनावे का? तोहरे लाज शरम कुछ बाय कि नाय बा, हाँ? यही दुआरे बैठ के रील बनावती हयू। अब्बे टोला मोहल्ला के मनई देखिहैं त का कहिहैं? मारत है गौवा भर में नकिया कटाए के धइ देती हयू। देखत यह सब कवन मेर लखाता है। लखाता है त लखाई दिया, अब लखाई लायक है तब त लखाता है। हम कही तुहैं जब इहे रिलक्कवे बनावे के रहा त घरहिन में बनाई लिया करा, का करे दुआरवा निकर के बनावत हियो? हमार मर्जी, हम चाहे जहाँ बनाई, चाहे घर में बनाई, चाहे दुआरे बनाई। अरे मलकिन, गुस्सा ना करा, देखत है टोला पड़ोसी देखत है सब का कहिहैं, हैं? अरे टोला पड़ोसिन के आँखी बा त देखै, देखै लायक है देखै। तू तो मलकिन कौनो बतिया हम कही थी तो गुस्सा जात हू तीन चार भर में। अच्छा चला छोड़ा हटावा, हम ई कहत हई ना। हाँ, का कहत है? हे मलकिन, हम ई कहत हई ना कि संझा क हमरे दोस्त किहाँ पार्टी बाटे, हमका बलाए हैं, बर्थडे बाय, तो वहीं जाए के बा। एक काम करियो, हमार कपड़वा धोवई दिहू, धोवई के झुरवाई के बढ़िया प्रेस वरेस कई दिहू और जूतवा धोवई दिहू। पगलान है का? कब से खाना बनात बनात हम थक गएन, झाड़ू लगाएन, पोछा लगाएन, अब चली तोहर कपड़ा धोई? हमसे कपड़ा उपड़ा तोहर न धोए, सीधी सी बात बिया। घरहू कुल टहल करी, चली इनका कपड़ा लत्ता धोई, चुपाई मार के अपन कपड़ा लत्ता छांट धोई लिया करा, हमसे न कहा करा, ठीक बा? का रे मलकिनिया, त कैसे फट थे जवाब दइ दिया करत हिया? ई बागा बिल्ला ऐसे मुंह हमका ना देखावा करा, जाने कि नाय? नाय मुंह तोड़ दियब। हमसे तोहर कपड़ा उपड़ा ना छटाए त ना छटाए, बस। अच्छा, ई बताओ मलकिनिया, केथुक ताई हम तहीं से बियहवा करी हई, हैं? आखिर हम अपने सुखे ताई त तहीं का लइके आए हई। अच्छा, हमका अपने सुखे ताई लइके आए है, आ हमार सुख कहाँ जाए? अरे तो मलकिन, तू हमार सेवा करा, हम तोहार सेवा करी। अच्छा, त ई बतावा हमका, कहिया तू हमार साड़ी साया ब्लाउज सब धोए है, हैं? कहिया हमारा कपड़ा प्रेस करे है? कहिया हमारा बाल डिजाइनदार बांधे है? कवन सुख दे है, बतावा त, हैं? कवन सुख दे है? अरे मलकिन, जब तोहार मुड़वा पिरात है, त मींजी दी नाई तेल ठुअक के। अब कहियो कहियो तो गोड़वा मींजी दी थी। अच्छा, चला, चला, रह दिया, रह दिया हमें तेल लगावे का, हाँ, मस्का ना लगावा बहुत ज्यादा। ये मलकिन, काहे इतना गुस्साती है? जा धोए दिया कपड़वा, आ धोए के प्रेस कई दिया। हमसे ना होए, एक दाई कह दिहन तो कह दिहन, जा अपन छांट लिया, प्रेस कई के पहिर के जा। अरे मलकिन, ना गुस्सा, कई दिया प्रेस, छांट दिया कपड़वा। हैया काटू, एक दाई कहब समझ में ना आवत बा, पकड़ के जुल्फिया उखाड़ लिया तोहार, हाँ। जा मलकिन, इहे कुल बात तोहार हमका खराब लागत है। खराब लागत है तो वही वरिया खराब लागे, जाने कि नहीं? हम ये नौकरानी ना भई है कि तोहार कपड़ा लत्ता कुल हरदम सेवा में लागी रही। छिन्नी गाड़ू, रील बनाऊ भारू कई दिहिन, हाँ नहीं तो। लागत बा फुरे हमरे मेहरारू के मुड़वा पिरात बा। चला कौनो बात ही नहीं ना, ले जात है दे दिया अपने बड़की भौजी का, कह दी वो नहीं धोई दिए, धोए के प्रेस कई दिए। भौजी, ए भौजी। का देवर जी, का कहत हा? ए भौजी, ई कहत है ना कि जब कपड़वा छांटे लागी तो वही हमारा दुई कपड़ा धरा बाटे, तंजी धोई दिहू। ठीक बा भैया, धोई दियब। अहे भौजी, झुराए जाए तो तंची प्रेस कई दिहू, काहे से हमरे दोस्त किहाँ बिहान बर्थडे बाय, वही में जाए के बाय। अच्छा ठीक बा देवर जी, हम धोई के झुरवाई के प्रेस कई के धई देब। और कुछ तो नहीं करे के बा? अब भौजी वह जूतवा धोवे के रहा। अरे तो भैया, कपड़ा जूता मोजा जवन धोआवे के होए, वही ले जाके चौकी पे धई दिया, हम धोई देबे। ठीक बा भौजी, वही चौकी पे ले जाती हम धई देबे। ठीक से धोई दिहू ना, ऐसे इतनी घामो ना करी रे, झुराबो न करी। ठीक बा भैया, धई आवा, हम धोई देब। हे भौजी, भुलायु जीनी, साफ कई दिहू ना, एको कपड़ा हमरे बाय ना पहिर के जाए के। अरे ठीक बा भैया, ठीक बा, भुलाब ना, कई देब प्रेस। देवर जी कहे रहे कि कपड़वा धोई के प्रेस कई दिहू भौजी, त धोई दे रहन, झुराई ग बा, अब लावा प्रेस कई के धई दी। स्वर्ग जैसन हमर परिवार, स्वर्ग जैसन हमर परिवार, देवर जी तू तो लक्ष्मण के अवतार, देवर जी तू तो लक्ष्मण के अवतार, स्वर्ग जैसन हमर परिवार, स्वर्ग जैसन हमर परिवार। कहो हे जीजी, ई का करती हयो? अरे छोटका, देखती नाय हयो, कपड़ा प्रेस करत है। ई कपड़वा तो हमरे हस्बैंड के हुए। हाँ छोटका, हम कपड़ा छांटे जाती रहन त देवर जी कहिन कि भौजी हमारा कपड़वा छांट दियो आ प्रेस कई दियो। त उहे हम कहन ला प्रेस कई के धई दी यही लागे। उठा उठा, उठ जा कल्ले मा। अरे का भा छोटका, काहे ऐसे कहत जाती है। कहो मटका, के कहिस तुहका? के कहिस हमरे आदमी कपड़ा साफ करे का, हैं? साफ कई के प्रेस करे का, के कहिस तुहका? हाँ तो का भवा, साफ कई के प्रेस कई दिहन तब? अरे देवर जी कहूँ जवइया अहैं, हमसे कहे रहे कि भौजी धोए के प्रेस कई दियो, तो उहे प्रेस करत हई। यहमा काहे एतना चिढ़ती है छोटका? माई नाही तो अपने मनसेधू से नाय जुड़ाती है, आई है हमरे मनसेधू पर डुअरा डावे। हाँ? आही रे हमरी मइया। ए देखा छोटका, जबनिया तिनची सोझ कई के बोला। का जबनिया सोझ कई के बोली मोटका, का जबनिया सोझ कई के बोली? हैं? तुहे कवन जरूरी रहा हमरे आदमी कपड़ा छुए का और छांट के प्रेस करे का? हैं? काहे छुई हू? का हमार हथवा गोड़वा टूटि गवा बा? लूल लंगड़ होई गए है? हैं? काहे तू हमरे मनसेधू कपड़ा छांटी? जब लूल लंगड़ ना है तो काहे ना छांटी हू? हैं? काहे ना छांटी हू? छांटी चाहे ना छांटी, तू के हुआ कहे वाली, हैं? के हुआ कहे वाली? हमार मन चाहे हम करी चाहे ना करी, लेकिन तू के हुआ करे वाली? कह दिहन त का होई गवा? छांट धोए के प्रेस कह दिहन त का होई गवा? काहे करबू? काहे करबू? हैं? काहे करबू? मोटका नाही त आए है कपड़ा साफ करे हमरे मनसेधू के, हैं? अरे हम ना जानत हई का तोहरन के कौन चक्कर चलत बा? अरे हमरी मइया हो, अरे मोरे बपई हो, ई का कहि देहे रे छोटकी? उहे जवन सुनत है मोटकी। हे, अब तक तो हम बर्दाश्त करत रहन कि खाली तू हमें कपड़वे धोवे छांटे ताई गुस्साती है, लेकिन तू ई कैसे कहि दिहू, हैं? कैसे कहि दिहू, कैसे हमरे ऊपर आरोप लगायू? ले हरामजादी, ले मिर्चाही, ले चिमिर खाही, ले, कैसे तो हमका कहे? मोटका भैंसिया, तू हमरे ऊपर हाथ उठाए, रह जा फिर तू ले ले। ले मिर्चाही, ले, ले, ले। ले मोटकी, ले, ले, ले। झोंटा पकड़बू हमार झोंटा? रुकी रहा, का तोहार झोंटा ना हम पकड़ब? बोल, बोल, अब बोल। मोटका हथिया हमार झोंटा उखड़बू? अब्बे उठाए तुहका पटकिन दिया। हमका उठाए के पटकबू? ले, ले टिर्राही, ले। अरे मोरी माई हो, अरे दैया हो, मार डराइस मोटकी। आवा नानी, आवा। और कहबू तू हमका, हैं? बतावा, इतना गंदा आरोप हमरे ऊपर तू लगावती है। बेटवा समान हमार दियावर, आ तू ऐसे कहि दिहियो। पहिले हमें तू ई बतावा मोटका, कैसे तू हमरे मनसेधू कपड़ा छुइयो, काहे के छांटियो? अरे परा गंधात रहा है, तुमसे चिरौरी करत रहे, तू नाय छांटती रहियो, और हम छांट दिहन त कवन बहुत भारी आफती होई गए। काहे के छांटियो, काहे के छांटियो? चाहे हम छांटी, चाहे ना छांटी, चाहे हमरे मनसेधू कपड़ा सरी जाए, कुछ भी होई जाए, चाहे पहिरक, लेकिन तू काहे के छांटियो, काहे के छांटियो मोटका? अरे हम ना जानत रहन टिर्राही त इतना कचाहिन करबी, ना त हम छुएन ना होइत, छांटक के कहत बा। लेकिन अब जान गएन, अब जान त केतनी नंगिन है, अब हम ना छुअब कहिया तोरे मनसेधू कपड़ा, चाहे छांटे चाहे सरे। हाँ, हाँ, ना छुइयो, ना छुइयो मोटका, बतावा ले, हमका ढकेल देही मोटका, हम गिर गएन, चोटाई गएन। खाए खाए मोटानी है मोटका भैंस भी है, हमरे ऊपर ताकत देखावती है, जोर देखावती है। कमाई खात है ना, तहीं कमाई कमाई खवावत है हमका। चली है रौब झारे हमरे ऊपर। हमरे मुँहे लागियो ना मोटका, नाहीं मोटाई तोहार झारी लेब। हाँ, जेठान हो तो जेठान खान रहियो। तहु हमरे मुँहे ना लागे टिर्राही, नाहीं तोरा हड्डी गुड्डी तूरी देब। हाँ, अबही तहु हमका नाहीं जानती। देवरानी हुआ तो देवरान खान रहा, ना उठा फेंका चली जा, जा परबू तलावा में। हाँ, फेंकियो, देखी कैसे फेंका थू। हाँ, बड़ी आए हो फेंके वाली। रुकी रहा मोटका, जात है वनहु छिन्नी गाड़ू कब्बे हम बताई थी। हाँ, वनहु कब्बे हम भदरा उतार ली थी। जौन कपड़ा छटावत है भौजाई से। जाई देखी कहाँ गए, कहाँ गए भगवती का लूटू। अरे हमरी मैया हो, ई नंगाई देखा बहिनियन के। हम तो जानती नाहीं रहन एतनी नंगिनी बाटई। कपड़ा छांटक ताई एतना कचरवा मचाही। अरे बहिनी, बड़ी भली हुआ, छांट धोए के हरदम धरे रहा, मनसेधू कपड़ा ना गंदा रहे, तब तो कहीं बड़ी उछाहिल है। झूठई हमसे बाजई लागी। भागा बहिनी, राम करा यस देवरान केहू का न मिले। आ फूंका परे जाए बहिनी, आगी लागे जाए। इनका मनसेधू चाहे कपड़ा पहिरे पावे, चाहे नौजे न पहिरे जा पावे। आज के बाद हम छुअब ना। बड़ी मनसेधू वाली भई है, जैसे हमरे मनसेधू नाई न भतार काटो। चली गई बाजी के, देखियो बहिनी कौन कौन बात कहि के गए। हे, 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 उठा कुर्सी पर से, उठा झट से, उठा झट से। अरे, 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 तू हमार मेहरारू हयू, तंची ढंग से बात करा। पहिले तू ई बतावा, हमका कपड़वा के का दे रहा छांटे का? पहली बात तो मलकिन, दुआरे खड़ी होई के हमसे यही मेर के बात कही ना करा। आखिर हम तोहार पति हुई, तनकी इज्जत से बात करा करा। ओ हो हो हो, अब जानेन, तू पति हुआ हमार। आरती आरती ले आई का, अगरबत्ती ले आई कि मोमबत्ती जलाई दी मुड़वा प तोहरे? हमका दुनिया भर का परपंच ना बतावा, ई बतावा हमका, कपड़वा के का दे रहे छांटे का? केस केका देहे रहन? जब तुमसे कहन तू ना, तो भौजी के देहे रहन। का भवा? हे भगवान, मने हम ना करब तो तू दूसरे के दे दिया बा। लाज शरम तोहरे कुछ लागत है कि नाय? तो का होइगा रे? हाँ, का होइगा? दइ देहन भौजी के साफ करे का तो। काहे के दइ दिया बा? हाँ, काहे के दइ दिया बा? का रे मलकिनिया, जब तैं ना करबी तो दूसरा केउ ना करे? नाही, ना करे, हम करइ ना दियब। हे मलकिन, दिमाग आपन तिनची सही कइ के रखा, ठीक बा? ज्यादा ओवर एक्टिंग ना देखावा हमका। हे भगवान, भौजाई कहत हई तो तू बहुत चिढ़त हा। हमें कुल पता बा, हमें पता बा कि तोहार वसे चक्कर बा, तब्बे तू अपने भौजाई के पक्ष में बोलत है। हे भगवान, काव कहे रे, काव कहे? हाँ, हाँ, सही कहत हई, तोहार चक्कर बा, चक्कर तो हइये बा, तब्बे तो तू उन्हीं पक्ष लेके चलत है। हरामजादा, अबले तोहार बहुत बर्दाश्त करे, लेकिन अब बर्दाश्त के बाहर होई। मारब ना तोहार मुँहइ टूट जाए, हाँ। अरे मोरी माई हो, फलानवा मारत बा दहिजरा क पूत। रुक जाओ छिन्नी गोड़ू, तू हमरे ऊपर हाथ उठाया? श्रीमती गुलब्बा देवी के ऊपर हाथ उठाया तू? ले लिया, अब तू ले लिया। ले दहिजरा क पूत, ले, ले। लिया, ये काटू लिया। हमका मरबा, हमका मरबा, लिया। अरे राम हो, अरे माई हो, अरे बप्पा हो, अरे दैया रे, अरे। लिया, और मरबा हमका, हमका मरबा? अरे दादा, अरे दादा, अरे गाँव देश के मनई अब्बे देखिहैं त का कहिहैं कि फलानवा के मेहररुआ मारत बा फलानवा का। का रे मलकिनिया, अगर हम तोरे ऊपर तिनची हाथ उठाए दिहन, त तैं हमरे ऊपर हाथ उठउबी, हमका मरबी? एक बार फिर से हमका हाथ लगाए के देखा, अब की हाथ ना लात उठे लात, पेटवा ओटवा फुअर दियब तोहार फुअर। अबहीं का जाने है, श्रीमती गुलब्बा देई होई। नाही तो छिन्नी गाड़ू, तू अपने मन का करबा। जब तोहरे मेहरारू बा त काहे दूसरे मेहरारू के सहारा लिया? तू दूसरे के मेहरारू से काम कराउबा? मरी गए रहन, हाथ गोड़ हमार टूटी गा रहा, चाहे हम छाँटी चाहे ना छाँटी, काहे तू भतार काटी छाँटे तोहार कपड़ा? ओए माई तोहार मेहरी भई हन, काहे के दिहा छाँटे का, काहे के दिहा? बतावा ले, महतारी नियन हमार भौजाई, ओकरे ऊपर तू एतना गंदा इल्जाम लगावती है, लगत बा तोहार बलभई कुटैया करे के परे, तब्बे तू मनबू टिर्रा हौ। आवा, आवा, हमें हाथ लगा के देखावा, छुई के देखावा। ले फिर ले, ले दनादन ले। अरे राम हो, अरे मोरी माई हो, अरे दैया रे। हाँ, अब मजा आई, अब नीक लाग। हरामजादा, बहुत उल्टा दिमाग लगावे लागी तू। अरे राम हो, फलनवा मार डावत बा। अरे दैया हो, गोहार लागा। अरे दौरा हो गौआ वाले। अरे राम हो। ठीक बा हैया काटू, जौन हमका मारे है ना, चलत हई अम्मा से बताउब। यही लागे चलत हई अपने माई के लगे फोन लगाउब। हाँ, जा, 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 कह ले जेकरे लगे फोन करे के होए, कह दे जवन कहे के होए। राम रे, अरे दैया रे, धई के गुल ही दिहिस मिर्चाही। अरे दादा रे, का जानी केतनी ताकत बा एकरे। मारे बा हमका हरामजादी, तब के भिलभिलात अपना जाति बा। ए भगवान, राम करैं अस मेहरारू केहू के ना मिले। अरे माई हो, हैया काटू हमका मारे नी। चलत हई यही लागे माई के लगे फोन लगाउब। हेलो, हाँ बिटिया। अरे माई रे। अरे का भा रे बहिनी, काहे के रुआवत है? बड़ा नीक दमाद हेरे है ना, हमका लाते से, हाथे से, मुक्का से, डंडा से, पैना से खूब कई मारे हैं। अच्छा हे बिटिया, ई बताओ, ओका भवानी माई पकड़े काहे के मारिस उ छिन्नी गाड़ा तहिका? हे माई जानत है, जनते है माई हमरे घरे एतनी टहल जात है, गोबर पानी, चूल्हा चौका, गोरू बछरू, गेद गेदारा, अपन एतनी टहल जात है माई, कुल करत करत हमार हालत खराब होइ जात है। और उहे कुल काम कई के एकदम थकी रहन, एतने पाए हमसे कहत है कि हमार कपड़ा छाँट के प्रेस कई दे, तो उहे हम कहे मिनहा कई दिहन है। हम कहन भाई हम थक गए, अभी हम छाँट वाँट न पउबे, एतना कही दिहन, तो लइके गए हैं अपने भौजी के कुल कपड़ा दे आए, वह छाँट धोए के प्रेस करती रहीन। वह हम कहन, अम्मा भाई हम जिंदा आई, तो का करे हम भौजाई से छाँट धोए के प्रेस करावत है। वही तो हमका मारी नी अम्मा। खूब मुच के चमड़िया फिया के दिया, चला जइहैं परिहैं तलवा मा, हाँ। हे बिटिया, ते दबे जिन केहू का। देवरनिया के चार लात लगाए, बुढ़िया के चार लात लगाए, अब का उछिन्नी गाड़े के ना, बहुत तीन चार तक पिए ना, हाँ, दबे ना तीन चार। हे माई, हम बन्ने कमजोर पड़ जाई थी, एनन बरियार बरियार है, हमका पटक पटक मारा थे। अरे हमार दुलारी बिटिया, तू एतना के मारे डेराई गयू? अरे सीनवा पे खुबुच के मारा करा, हाँ। जानी बिटिया, अगर झोला झंखाई लइके तू बहरियाए जाबू ना, त परा की जइहैं। दबिउ ना, वहीं दे जेठनिया का, ससुइया का, बुढ़वा का, कुली का पटक पटक मारा। ससुइया नंदिया कुली का कचर कचर मारू, हाँ। और जेकरे सथवा बियाहवा करे है उछिन्नी गाड़े का, वका त वही कोठरिया में बंद कइके खूब लतियावा करू। अरे हाँ माई, सोचन तौ मारी, लेकिन हम कमजोर पड़ जात है। होई जाए। चल ठीक बा माई, अब हम अइसन करब। और का बिटिया, खूब डांटि के लड़ा। हाँ, एतना कमजोर तू है, तंची हमार वाला दिमकवा लगावा करा। अच्छा हाँ माई, जैसे तैं बाबू के पटक के मारत रहे वैसे ना? अरे बहिनी चुप रहू, ई का कहत है? सहूर से तंची बोला। चल ठीक बा, धर फोन, और तिनचौ डराए ना, एकदम डट के रहू। चला ठीक बा, अब जैसे हमार माई कहत बा वैसे हम करब। अब तो हमरे तंचौ टेंशन नाई ना, पहिले टेंशन नाई रहत रहा, अब तो औरौ नाई ना। अब भले तिनची तिनची डरौ रहा हमरे अंदर, लेकिन अब हमरे अंदर का सब डर खतम होइगा। काहे से हमार माई हमका इतना पावरफुल आइडिया बताए बा ना कि एकदम अब सबका हम खपड़ी दुरुस्त कइ दियब। अब हमका केहू बोल के देखे ना, मुँह तूर दिए कि एक जने त कहिए वही लागे, वह उछिन्ने गाड़ू, वनका त हम बतिसिए कुल झारी लियब। अब त हम जेठानी के ऊपर, सास के ऊपर, ससुर के ऊपर, ननद के ऊपर सबके चढ़ के रहब। अब त हम अपने मन का ही करब। हाँ, जवन होए तवन देखा जाए। हमार माई जिंदाबाद बिया, उ संभारी ले। अब त हम औरो न डराब केहू का तिनचौ, जैसे हमार मन कहे वैसे हम रहब। का करी हो बहिनी, एक जनी तोहरे जवन जेठानी हईन, हरदम कुचुर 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 लखती रहत हिन। तब्बे नाय तोहरे घर आई, नाय बहिनी हरदम पहुँची रही चौबीसों घंटा। तुमसे बतलाए में बड़ी मजा आवत है। अरे बहिनी, वनका त हम तिनचौ डराबे नाय करित, वनके माने माछी के पाद। हे बहिनी, तोहार जब मन कहे तब तू आवा करा, संझा सबेरे दुपहरे, चाहे तू 24 घंटा यहीं बैठी रहा। केहू से डरे के जरूरत ही नाई ना, न हमरे सास से, न हमरे जेठान से, न हमरे नंद से, न हमरे भतारे से। अगर केहू तुहका बोलिस, त यह जान लियो चप्पल ही चप्पल मारब सबका। हाँ? बलकू हे बहिनी जानती है, कल ही हमरे घर नून नाई रहा, मिर्चा नाई रहा। और हमरे एक जने कहबो किहिन कि जा भौजी खिए से लाए आवा, लेकिन राम दे कहा था हम डर के मारा आयन नाई। अरे हमारी माई हो, ई हमार पतोहिया कैसे बैठी के बतलाती बा? जाई देखी तो। कहो हे दुलहिन। का बा बूढ़ा? हे बहिनी, अब जा तू, बाद में आयो। हाँ, जात हई बहिनी, हमार लड़िका रोवत होइहैं। का दे हे पतोहिया? का बा पतोहिया, पतोहिया के है वे? मने देखी ना सपरती है। तिनची देर के सहेली वहेली से बोले बतलाई लागी तो। का रे पतोहिया, वसे तै का बैठ के बतलात रहे फुसुर फुसुर? आय? वका तो गौवा भर में हम खुदे कुल सुनी थी, ये सिबा वसिबा। गौवा भर तो वका फुहरी फुहरी कहा थिन। वसे का बतलाती रहे तै? बूढ़ा हो, फुहरी हुए चाहे जवन हुए, हमार सहेली हुए, हमार मर्जी हम बतलाब, तोहरे काहे खालत बिया? अहे बूढ़ा, हम जैसे मन कहे वैसे बोलब, जैसे मन कहे वैसे बतलाब, का कइ लेबू तू? हाँ, हाँ, तै हमार माई भईन है, तैसे जैसे मन कहे वैसे बतलाबे करबी। चल ठीक बा, तवन जवन मर्जी तवन कर। एक काम कर, जा खाना परस के लाव दे, दुई कवर खाई ली। हे बूढ़ा, का कहियो? बूढ़ा हुआ त बूढ़ा खान रहा, हमसे ज्यादा हमरे ऊपर आर्डर लगावे कोशिश जिन किहियो। अबई तोहार हाथ गोड़ लूल लंगड़ ना होए गबा, कटी नाई गबा। चुप्पे में जा परस लिया, परस के खा। का रे दुलहिनिया, अब तोहन के रहते हम जाबे अपना से परसी के खाबे? आखिर बेटवा के बियाह मनई के थुक ताई करत है कि अपना परसी के खाना पीना खाए? का बूढ़ा तोहरे हाथ में लकवा मारी गबा? हाथ गोड़ सही बा, मुँह सही बा, खाए ताई पेट सही बा, त काहे ना जा तू परसी के खाए लिया? का रे टिर्राही, तै चाहत है का कि हमरे लकवा मार जाए, हमार हाथ गोड़ लूल लंगड़ होई जाए? अरे बूढ़ा, काहे नाई निपुरी जाती, छुट्टी पाई जाई। हाँ, निपुरी जातू बूढ़ा त कुल झंझटिया खतम होई जात। अच्छा, हम मर जाई, जौने कुल लइके राज करा। और का बूढ़ा, राज करबे करब लइके। हे, हम खाना वाना दिए ना जा, जा परस के लइके खा बूढ़ा। हम तहार नौकर ना होई, जा हेई कैला पतोहिया, जा होई कैला। चुप्पे चाप जाके अपन काम कर लिया। अरे दुलहिनी, अब मजाक बहुत होइगा, जा परस के ला आओ, खाई ली दुई कवर। हे बूढ़ा, ओ जौन ठेंगनिया धरे हऊ ना, उठा के हुर दियब मुँह हम, हाँ, दोबारा अगर हमका कहियो तब। अरे हमारी मैया हो, अरे हमारे बापा हो, का रे तै हमरे पेटे का बच्चा, हमरे पतोह, हमरे मुँह में लाठी हुरबी? अरे अबही हमहू एतना बुढ़ाई नाई गए हई, हाथे गोड़े में हमरे ताकत बा अबही। तोहरे अस पतोहुन का ना हम चराई लियब, चराई। ए बूढ़ा, वही वरिया जेका चराए खोए ओका चराई, हमई ना चराई पउबू। हाँ, काहे से हमरे ऊपर हमरे माई का हाथ बाय। हाँ, हमार माई पावरफुल बाय। अच्छा, यह कुल त सिखाए तोहर माई पठाए नहीं है तुहका। चुप, चुप बुढ़िया, हमरे माई के बारे में एको शब्द बोलियो जिन। हाँ, हमार माई जौन सिखाए बा उहे हम देखाउब। और जाके लइके खा, तोहर नौकर नहीं है बूढ़ा। हाँ। हे राम, ई देखा, दुनिया कहत पतोहिया वकई बड़ी लायकदारी बा। ई तौ बहिनी एतनी छछुंदर निकरि गए, एतनी छछुंदर निकरि गए कि हम काउ कही, कैसे यकई बीते। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन, तनी खाना लै आवा बहिनी, खाइ ली दुइ कवर। ठीक बा अम्मा, बैठा, लै आवत हई। देखा हमार बड़की पतोह केतनी बढ़िया बाय, यक्कई दाईं कहन तुरंतई सुनि लिहिस। आ एकरे छोटकी के दिमकवा में पता नाई काउ होइ गवा बा, कैसे यकई बीते, हमरे तो समझइन में नाई आवत। सेवाय उतापात मचाए रहत है, सेवाय उतापात। लिया अम्मा, खाइ लिया, छोला पूड़ी बनाए है आज। अरे वाह दुलहिन, तब्बा तो महकतई रहा महर महर। अउर का अम्मा, ठंडी के मौसम चलत बा, हम कहन तेंची बढ़िया बढ़िया चीज बनाई के अपने अम्मा खवाई। अच्छा हे दुलहिन, तू खायू? अबहीं ना अम्मा, तू खाइ लिया तब जाई अब्बे खाई थी। अरे दुलहिन, हम कही थी तू सब जनी हमार आशा ना लखा करा, खाइ पी लिया करा। अब हम चली जाई थी खेते बारी नाई, गाँव टहरे घूमे चली जाई थी, कब आई कब ना आई, तो हमार आशा ना अगोरा करा, तू सब खाइ लेवा करा। अच्छा हे अम्मा, हमार पायल टूटि गवा बाटे, कहियो लेहे जातू बजरिया जोरवाइ देतू। ठीक बा दुलहिन, आज दइ दिहु हमका पायलवा, बिहान चली जाब बजरिया, गौरा घाट के बजरिया बिहान, आ जोड़वाइ लाउब। अच्छा दुलहिन, हम खाइ लेबै, अब जा, जा तू परस के खावा और खलिहा वलिहा के मांजा वांजा, जा। देखा, एक ठो ई पतोह हुए, यक्कै आखर के कहे पे सब चीज सुनि लियत है। अब एक ठो ऊ बा बहिनी, ई कौनो बतिया कहि दिया तो तुरंत लड़ाई लागत है। यक्को बतिया मनबई नाई करत। का जनी का ओकरे दिमागवा में चलत रहत है हरदम। हरदम मुँह फुलाए रहत है बहिनी, पता नाई काहे का। यही बड़की क आशा बा बहिनी, यह हमार बुढ़ापा पार करे। छोटकी तो बहिनी अपने रंगे में रहत है। गई रहन चटकीला के घरे, एतनी देर बोलेन बतलानेन, हँसी मजाक भा, केतना अच्छा लागत रहा। अब ऐसे रोज हम बहिरियाब गाँव भर में, सबके घरे जाबे, अब बढ़िया बैठ बैठ बतलाब, हमार के का कई न पाए। का रे हे छछूंदर, अस मुँह लइके का करे हियाँ गउँवा में तैं घूमत है? कहाँ तैं गउँवा में से आवत है? घूमे गई रहन बूढ़ा, अपने सहेली से मिले गई रहन, बतियाए गई रहन, और कहाँ गई रहन? अरे नानी, नकिया कटाई के रहबू, गउँवा देसवा के मनइवा काउ कहिहैं? कहाँ नकिया कटि गई बूढ़ा तोहार? का रे ननियवा, ई कुकुरियन खान मुड़वा खोल के गउँवा भरे में टहरत है तैं, नकिया न कटे हमार? हे बूढ़ा, हम चाहे मुड़वा खोल के घूमी, चाहे सड़िया उतार के घूमी, तू से कवन मतलब बा? अरे रमवा हो रमवा, का रे तैं अपने मन कई करबी? हाँ, अपने मन कई करब। हे भगवान, अरे राम, ई जवन पतोह हमका मिल गई, कैसे हम गउँवा में रहब? अरे दादा रे, कैसे हम मुँह देखाउब सबका? अरे बूढ़ा, करिखा पोत लिया मुँहा में। हाँ? कहा बुढ़ंचा, हमका बहुत कहत हऊ, ई बतावा तू कहाँ जाती है यहरिया? हम कहाँ जात हई? का रे ई बताओ, तैं हमार सासु हो कि हम तुहार सासु होई? बता तैं हमका। हाँ, हम तोहार सासु होई। अरे रमवा हो रमवा रे मोरी मैया, का रे तैं हमार बराबरी करबी अब? हाँ, हाँ, करब बूढ़ा, ई बताओ कहाँ जाती है तू? कहाँ जाती है? हमार लेखा जोखा पूछे वाली तैं के हो, आय? के हो तैं? तोहार पई बूढ़ा पता। अरे नानी, तोहरी खान हम गउँवा घुमंडा मारे नाई जात हई, जात हई बड़की तो पायल बदलुआवे बजारी में। पायल बदलुआवे? केसे पूछी हू बूढ़ा? केसे पूछी हू? केसे पूछी रे, हाँ? केसे पूछी? आय? होत देखा, अरे हम ये घर का मलकिन हुई, छोट पतोह हुई तोहार, हमसे पूछा। आहा, मलकिन हुई। का रे केसे तैं मलकिन हुई? मलकिन भई है बड़की। अब पायल टूट रहा, ओका कहिस बदलुआ दियत, लइ जात है बदलुआवे। ए बूढ़ा, देखा हुआ खुआ तो दूनो पतोहन का एक्कै आँखी देखा, दुइ आँखी ना करा। उनका पायल टूट बा तो वैसे धरे रहा, जब हमार पायल टूटे तब दूनो जनी के साथे बदलुआई जाए, नाहीं तो पायल ना बदलुआई जाए। अरे तो वकई टूट बा, वकई बनवाई दी पहिरे, जब तोहार टूटे तोहरो बनवाई दी। अब बिल्कुल नाहीं बूढ़ा, ऐसे लइ जाके दइ दिया, जब हमार टूटे तब बने तब पहिरिहे। का रे छोटकी, त पगलाए उगलाए गए है का? ए बूढ़ा टूढ़ा, ढेर बोलबू ना त खुमुच दिया, हड्डिया वड्डिया टूट जाए का, जान लिहो। चुप्पे चाप लौट के चला घरे बूढ़ा, जौन ठेंगनी लइके चली हो फुटुर फुटुर। का रे छोटकी, उ छूछे गोड़े टहरे गाँव भर में, सब गउँवा देसवा के मनई काव कहिहैं, टोला पड़ोस का मनई। अरे मोरी माई हो, बूढ़ा के बड़ी बदनामी होइ जाए। हाँ, उहे बड़किन पतोहिया देखात है सबका, छोटकी नाई देखात। वाह देखा, वाह घिर्राऊ का दादा आवत है यहीं कहीं, आ मूड़ खोले खड़ी है। त का करी बूढ़ा, एक हाथ का घूघूट काढ़ ली? बतावा ले, एतनी उमर हमारी होई गए, अबहीं ले हम मूड़ नाई खोलती रहन अपने जेठा बड़कऊ के सामने। ये नानी मूड़ खोल के गाँव भर में टहरती हईन। अरे दादा रे, कटाई लियो हमार नकिया, बोर दिहु फलानी का नाव। ए बूढ़ा, चुप्पे रहो, ढेर बोलबू ना, तब धई के यही तोड़ देब गटइया तोहार। हाँ, इतना कमजोरी नाई है नानी, हाथ उठा के देखावा। ले बुढ़िया, ले, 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 ले। का भा रे माई, का भा? ले बुढ़िया, ले, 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 ले। अरे हे, हमरे समनवा तैं हमरे माई का मारत है? काहे ना मारी हइया काटू? तोहर माई जात रही पायल बदलवावे अपने बड़की पतोहू के। त का भा, तैं मलकिन है कि हमार माई मलकिन हुए? हम मलकिन हुई, हम। चल ठीक बा, कुल बात खतम कर, पहिले तैं ई बता, कैसे तैं हमरे माई के ऊपर हाथ उठाए, हैं? मारब तो मारब, काहे ना हमार कहा मानी? का रे, ई बताओ, तैं माई का हमरे लइके आए है कि माई हमार तहिका लइके आए बा? हम अपुनाई से आए हई। नानी नहीं के अपुनाई से आए हई। अरे माई, ई बताओ, ज्यादा त नाई मार देहे बा? अरे भैया, कब्बे से हमारे झोंटवा उखारी उखारी घिर्राई घिर्राई मारती बाय। अरे राम हो, बड़ी खतरनाक मेहरी बा तोहार। काहे मारे रे? आय, काहे मारे तैं? आय, कैसे तैं हमरे माई के ऊपर हाथ उठाए? देखत हई, रोज के रोज तोहार नाटक बढ़ते जात बाय। ये भैया, हम एतनी उमर के होई गए, बुढ़ापा आइ गा हमार, लेकिन अबहीं तक गाँव में कब्बो मूड़ खोल के ना चली हई। आ यही नानी पूरे गाँव में मूड़ खोल के उड़ती हईन। का कहे बुढ़िया, का कहे? उड़ब तो, उड़ब तो, का कही लेबी, उड़ब तो। ले, ले हरामजादे, तैं हमरे माई के सवाल जवाब करबी, हाँ? हरामजादा, बहुत तू अति कइ दिहू, बहुत तोहार देख लिहन, निकर तैं हमरे घर से, भाग। हाँ, हाँ, उछिन्नी गाड़े जात हई, हमरा बहुत शौक नाहीं लागत बा तोरे घरे रहे। हाँ, भगा भैया, भगा एका जाए। कुलच्छिनियो मारिन हमरे घर के सुख शांति भंग कइ दिहिन जब से आइन। अरे हे अम्मा हे, जब मना बढ़ाए रहू तब नाहीं जानी हू। आ गई भतरा काटा, आ गई तू, आग लगाऊ ना। अरे भैया, इहे तो सिखाई सिखाई वका बर्बाद किहिस तोरे मेहरिया का। काहे क हम तोहरे पतोहिया के सिखाई दी बूढ़ा? तब का रोज चपक चपक बैठ के बतलात हू दूनो जन? काहे ना बतलाई? दूनो जनी सखी हुई, सहेली हुई, एक्कै नैहरे का हुई, तो काहे ना बोली बतलाई बूढ़ा? अरे नानी, बतलाती रहो कि सिखावती रहियो? बर्बाद तो कइ दिहु हमार घरा, फूँक तो दिहु। ये बुढ़िया, बर्बाद हम किहन कि तू किहु? फूँक तो दिहु, भगाए तो दिहु पतोहिया का। खदियार तो दिहु, अब तोहर करेजा जुड़ाए गा बूढ़ा, जुड़ाए गा करेजा। ए माई, माई रे, इहै, इहै घुघुट्टाहिन बर्बाद किहिस हमरे मेहरारू का, इहै आगी लगाए बा, इहै। अढ़न बड़ा नीक है, अरे दहिजरा का पूते, महतरिया बेटउआ कुल वैसे है। चलिन जाइब कल्ले, मिली थी तोहरे मनसेधू से, नटऊ से मिली थी तब बताई थी। हाँ, हाँ, जा, जा, जौन उखाड़े क होए उखाड़ लिहा, जा। चल माई चल, बताई थी इनके हम। अरे मोरी माई हो, हम अकेल पड़ गए, ए माई पूत दुई जने पड़ गए, धई के हमका कूट दिहिन। बात है, अपने माई के लगे फोन करा, अब फोन कई के बलवाउब, कह दी आवे और न्याय करे हमरे साथे। नाहीं एन्हन महतरिया पुतवा हमका हरदम मारिहैं। हेलो। हाँ बहिनी, बोल, का कहत है? ए भैया, हमार बूढ़ा है, तोहार जीजा, दोनों जने मिलके हमका बहुत मारे है। हुआ तो सबेरे अगर ना हमरे घरे आइ गया भैया, तो हम फांसी लगाए के झूल जाब। अरे बहिनी, ई का तैं कहत है? तैं टेंशन ना ले, तैं कौनो गलत कदम ना उठाए, हम तुरंत अम्मा के लइके पहुँचत हई। भैया, बहुत जल्दी से जल्दी तू हमरे घरे पहुँचा और अम्मा के जरूर लइके आया। ए बहिनी, तैं केहू के तिनचा भर डेराए ना, एकदम डट के रहे, हमरे सब आवत हई। देखी केतनी औकात बा सरऊ के, बतावा हमरे बहिन के ऊपर हाथ उठाइन। भैया जल्दी आवा। ठीक बा बहिनी, तैं रुआऊ ना, हम तुरंत आवत हई बिहान। चला, छछंद कई के अपने भाई का, अपने माई का बलाई लिहे हई। हाँ, आई जइहैं ना, त इनके सबका भद्दरा हम उतरवाई लिहे। जबले इनके सबका हड्डी पसली तुरवाए न दियब, तबले मानब ना। चहिया पी लिहू अम्मा, खनवा चली परुवसी? अबहीं थोड़ी देर रुक जा दुलहिन, अब्बे खावा जाए। ठीक बा अम्मा, तबले हम दूसर टहल कइ ली। ओ हे समधिन, रहवैया हयू कि जवैया हयू तू? अरे सासू जी, ये अचानक कैसे? पाँव लागी सासू जी। दहिजरा पूते, तोरे पैलगी मागी लागे, दमाद होते। पहिले त ई बताउ छिन्नी गाड़े, काहे त हमरे बिटिया के ऊपर हाथ उठाए? कहो जीजा, तंची अपने दहिया को महकाई लिया, ऐसा ना हुआ कि तोहार हथवा गोड़वा तूर के बैठाई दी हम। जे तू हमरे बहिन के ऊपर हाथ उठाया है, तोहार हिम्मत कैसे कहिस? पहले तू अपने बहिन से पूछा, काहे के हमरे माई के ऊपर हाथ उठाइन? इनका कौन औकात बा, ये हमरे माई को मारिहैं? अब हमरे माई के ऊपर हाथ उठाइन, तब हम इनका मारन है। अरे माई, माई पूत झूठ बोलत है, हम इनके माई के छुएन तक नाय, बल्कि इनही के माई हमका मारिन दुई दपका। सुन लिहा, सुन लिहा दामाद जी। ए भगवानो का डेरातिन ची, काहे का झूठ बोलती है? झूठ हम बोलत है कि झूठ तू बोलती है बुढ़ंचा? हाँ समधिन जी, हमार एतनी उमर होई गए, अब अबहीं तक चाहे जब हम गाँव में निकरी थी तो हमार मूड़ खुला नाई रहत। और तब और हमार बड़की पतोह एतना दिन से आवत जाती बाटे, जब दुआरे निकरत है तो तुरंत मूड़ी ढाँक लियत है। अइया तोहार बिटिया जवन है, पूरा गाँव भर में मूड़ खोल के फरदंगा मारती रहिन। वही के तोय हम बोलन है, यह एतनी बात ही हुए, इहै पॉइंट हुआ, इहै झगड़ा के जरी हुआ। हम इहै तना कहन है कि दुलहिन, अबहीं तू नई नोसरी हयू, मुड़वा खोल के ना चला, नाहीं हमार बदनामी होए। एमा कौन गलत कहिस हमार माई? कौन लाठी मार दिहिस तोहरे बिटियावा का? अही के ताईं तोहार बिटिया एकदम आग बबूला होइ गई, हमसे बाजै लागी, हमार झोंटा उखाड़ लिहिन। राही भर में घिर्रा घिर्रा हमका मारी, बतावा, ये हमका मारिहैं घिर्रा घिर्रा। तब्बे तोहरे बिटिया का हम मारेन है, जब हमरे माई के इतना मारिन तब इनका मारेन। ए माई, ये सब झूठ बोलत है, हम नाय मारेन, ये नहीं दोनों जने हमका मारिनी। भैया देख, देख हमार हाथ वाथ न भोट लेहे हैं बूढ़ा, जवन जवन न हमारे यहाँ जैसे फरुहा लाग बाय। का जीजा, तुहैं ऐसा नाय जानत रहन हम कि तू एतना कमीना निकर जाबा। हमरे बहिन का मरबा, हम ऐसे चुपचाप देखब? मार भैया मार, मार मार के आज एके हड्डी पसली तूर दे उछिन्नी गाड़े के। दोबारा हमरे बिटिया के ऊपर हाथ उठावे लायक ना रहे। हाँ माई, हम इनका सरऊ के लतियावत हई, त बुढ़िया के लतियाव। लिया सरऊ लिया, बहिन का हमरे मरबा, तूर के हड्डी वड्डी यहीं बैठाई दियब तहार। समधिन हुआ कि समधिन के नाम पर कलंक हुआ, हैं? बिटिया बियाह दे है, एकर मतलब तू कुछ भी करबू, मरबू, गरियबू, कुछ भी करबू, और ये झोंटा उखाड़ के यहीं घिर्राउब, एका जान लिहू। ले बुढ़िया, ले दनादन, हमका मरबू, हमरे ऊपर हाथ उठाबू, ले खा दनादन। राम हो, अरे माई हो, अरे दादा रे। अरे माई रे, अरे माई, अब का होई, मार डारत बा सार। रे मोरी माई, ई जबरदस्ती देखा, हमरे घरे आए के ये सब हमरे घर के मनई के मारत है। अब का बताई, एकर महतरिया बड़ी जबरदंग बा, भयवा बड़ा खुर्रहट देखात बा। अगर अब छड़ावे जा बहनी, त हमहिन का उठाए के बहाई देइहैं जाके वहरिया पारबे। लेकिन कवन दिमाग लगाई, कैसे बचाई अपने बूढ़ा का, अब अपने देवरऊ का। हेलो, हाँ पुलिस इंस्पेक्टर, अरे, अरे दरोगा साहब, बहुत जल्दी हमरे घरे चला आवा, बहुत जबरदंग मारपीट हुअत बियाए। जल्दी आवा, बचावा हमरे बूढ़ा का, नाहीं अब्बे कतल होई जाए, मर्डर होई जाए हियाँ। हाँ साहब, तुरंत पहुँचा, तुरंत। चला फोन तो कई दिहन, का जानी केतना देर में अइहैं इंस्पेक्टर साहब। मार भैया मार, हुमुक हुमुक मार, मार उछिन्नी गाड़े खोपड़ी उपड़ी फूट जाए। ए माई तिनची और जोर से मार बुढ़िया का, घिर्राव झटवा पकड़ के। हे, क्या हो रहा है यहाँ पर? इंस्पेक्टर साहब, हमरे बूढ़ा का बचाई लिया, हमरे बूढ़ा का, हमरे देवर जी का, ये सब जने मार डरावत हैं। हे, क्यों मार रहे हो इनको? हाँ साहब, ये सरऊ हमार जीजा हुए, ये हमरे बहिन का मारे हैं, तब्बे इनका कूटत हई। अरे नहीं साहब, हमरे बेटवा क कौनो गलती नाहीं ना, हमार पतोहिया खुदई हमरे सबका मारे बाय। नहीं साहब, ये नहीं सब हमरे बहिन का मारे हैं, बहुत अत्याचार करत है हमरे बहिन के ऊपर। हमारे बहन के ऊपर अत्याचार हो रहा था तो रिपोर्ट लिखा देते थाने में, खुद एक्शन ले रहे हो। उतरो, जल्दी उतरो। साहब, तू केहू के न माना, हमरे बिटिया से पूछ लिया। हाँ साहब, हमार माई सही कहत बिया, इनके सब हमका बहुत सतावत है, बहुत मारत है। ए साहब, इनका खाली एतना ही कहन कि दुलहिन मुड़वा ढाक के निकरा करा गउँवा मा, यही ताईं हमरे सबका बहुत मारिनी। साहब, जे हमरे माई के ऊपर हाथ उठाइन त हमरे गुस्सा लाग गए, वही ताईं एनहु के दुई चार थप्पड़ मार दिहन। दुई तीन थप्पड़ मारे रहन साहब, वही ताईं अपने माई का, अपने भाई का बलवाई के हमरे सबका मरुआवतिया हैं। अच्छा, तो ये माजरा है। कुल मिलाकर बताओ, क्या करना चाहते हो तुम लोग? अब हम अपने बिटिया के लइके जाए चाहत हई, हम इनके खिया रहे न दियब। हम आई, हम आऊ ना रहब इनके उछिन्नी गाड़ू के साथे। हाँ बहिन, चल, चल हमरे घरे, तई जितना दिन मन कहे उतना दिन रहे, हमार घर खाली बा। तुम लोग क्या बोल रहे हो? ए साहब, ये जाए चाहती हैं तो जाए, हम इनका रोकबो न करब। काहे से एस मेहरारू के जरूरत ही हमका नाई ना कि जवन हमहू को मारे, हमरे महतारी को मारे। हाँ भैया, लइ जाए अपने बिटिया का, जब ये अपना ना सुख से रहे, हमरे सबका सुख से ना रहे दे, तो ये हियाँ रहे का कौनो फायदा नाई ना। जाए एका जहाँ सुकून मिले, सुख मिले, वहीं जाए रहे। इंस्पेक्टर साहब, इनका हमरे घरे कौनो दुख नाई ना, हम इनसे बड़ी हई, इनका जेठानी हुई, लेकिन हमहिन बर्तन मांजी, हमहिन खाना बनाई, कुल काम हम कइ ली थी, इनका कुछ करायो के नाई कही, तब इनका इतनी तकलीफ ही बा। चाहत हिन कि हम अपने मन के मूड़ खोल के पूरे गांव में जहाँ मन कहे तहाँ टहरी, जेकरे साथे मन कहे ओकरे साथे बाजार जाई, जैसे मन कहे वैसे बतलाई, गांव भर में घरे घरे सबके घरे घर दुआरिया दी, काम धंधा कुछ न करी, त यस त हमरे घरे ना चली पाए। ना चली पाए बुढ़ंचा त कहाँ हम रहतिन हई तोहरे घरे, जात हई रहा फैला हरे। चल माई हियाँ से। पता है आप लोगों को औरत के ऊपर जुर्म करना कितना बड़ा गुनाह है? दोबारा औरत के ऊपर हाथ उठाओगे ना तो जेल जाना पड़ेगा। ए साहब, खाली मेहररुआ ताई कुल कानून बना बा, मर्दन की ताई नाई कौनो कानून बा? मेहरारू के ऊपर हम हाथ उठाए दी तो गुनाह बा, और मेहरारू रोज हमका मारे तब गुनाह नाई ना? अरे भैया, हमार बेटउआ हमरे पतोहिया कुछ नाई कहत रहा, उल्टे उहै का मारती रही, और हमहू का मारती रही बोले पे। अच्छा, ये बात है, फिर तो जाने दो उसको, और आप लोग शांति से रहो। हाँ, इंस्पेक्टर साहब, अब हमरे सबका बहुत सुकून बा। गए तो गए। चलो फिर हम चलते हैं। अरे मोरी बहिनी, हम काव बताई, एक साल ही होइगा हमें आपन घर दुआर छोड़े। अपने माई के कहे में आई के हम घर दुआर छोड़ के बैठ गए नैहरे में। अब बहिनी, हमसे केउ बियाह ही नाई करे के तैयार बा। कहूँ हमार रिश्ता देखत है हमार माई, तुरंते सब कहै लागत है, "अरे उ तो घर छोड़ के आए बा, उ तो खुदे छोड़ के आए बा।" सब हमहिन में गलती निकारत है बहिनी कि हमसे बियाह ही करे के नाई तैयार बा। ए महारानी जी, हियाँ दुआरवा बैठ के भुलक्का ना छाँटा, चल के बर्तन अर्तन माँजा। कब से बर्तन परा बा अंगना में, हियाँ दुआरे आके बैठी भुलक्का छाँटती हैं। अरे भौजी, अबहीं इहे गोबर पाथि के आवत हई, कुछ बना हुए चला दइ दिया खाए वाए ली, तबहीं लागे बर्तन वर्तन माँजब। एकदम खाइन में तो ध्यान लाग रहत है, चार चार थरिया खाली खाए कहि दिया, तिनची हाथा गोड़ हिलाई लिया करा। चल के बर्तन माँजा, झाड़ू पोछा लगावा, तबहीं लागे खाना वाना खाइउ। हे, काम का न काज का, दुश्मन अनाज का, बैठे बैठे हुरत यहाँ, ऊपर से होत देखा। ई बुलुक्का जाके देखाई अपने माई का, जौन खटिया बैठ के कहरत यहाँ है। चुप्पन चल के टहली करा। हम कही थी बुढ़ंची का करे लियाई लाई बिटिया का अपने हमरे खोपड़िया दाली दारे के ताई। हम खर्चा अटतै नाई ना, एनहु के लाइके बैठाई दीन हमरे खोपड़ी पे। अरे मोरी माई हो। इतना नीक घर दुआर पाए रहन, इतना नीक मनसेधू रहा, हमार जेठान इतनी बढ़िया रही, लेकिन सबसे झगड़ा कई के